मार के नदी में ढकेल दे तो रानी लेके चला गया। अरे मेरे रानी, रानी हमार कहाँ गई? अरे मोरे रानिया, हमरे कनवा के खुटवा के काढ़े मोरे रानिया, हमार ढिलवा के निकाले मोरे रानिया। पहरेदार। हाँ महाराज। हाथे से हवा लागे? तब के दफावा लागे। बेना हउ का बेना, इतना गर्मी पड़त बाटे है और राज्य में जौन है एसी ओसी लगवावे के प्रबंध करा, जाना कि नाहीं? देखा है गर्मी में बेना ओना कुछ काम न करे, हाथ बहुत बढ़िया हवा देत है, हमेशा चल रहा है, एमे तेल पानी कुछ नाहीं लागत। तहार एकदम मति मार उठी बाटे है। का बा महाराज? अब जौन है राज्य पे देखा था अटैक होई वाला बाटे, युद्ध होई वाला बाटे अब। अरे युद्ध होई वाला का अपने सब ऊपर अटैक होए? और कहाँ अटैक करिहैं? यहीं युद्ध कइ के हमार राज रियासत लेके चला जइहैं लूट के। ऐसे ना ले जाए दे, हमें जानत ना है तू अब भाई। खाए पी के देह होई बनाए रहा, ठीक बा? हाँ, जल्दी खा पिए बा, खाता पिए तही। हाँ, हमरे लड़ाई भरे के हिम्मत ना रही बाटे है। महाराज। हाँ रानी, बोला। हम जात हई नदियो बाढ़ी बाटे, रेज घूमे टहरे अच्छा लागत बाटे, हमार बैठे बैठे बोर होइ गई ही, हम कहे जात हई रेज के देख ही आई। अरे तू पगला गई बाटू हा, नदी इतना बाढ़ी बाटे, बह बिलाई जाबू तब? कहाँ से बह बिलाई जाब, जब नदी में जाबे नहीं करब तो कहाँ से बह बिलाई जाब, बतावा? अरे हम तहार मन जान बाटी, पानी देखे बाद ना तोहरे ना तैरे के धुन पकड़ लेत है, वहीं नाचे लगबू। तो का करी, तैरे नहीं आवत, लेकिन पानी में नहाई जानी थे। मम्मी, हमहू चलब। नहीं बेटिया, तू जिन जा, तू बह जाबू नाहीं ते। हम ना बहब। अरे कहाँ तू जाबू? छोट भरे कहू अब बह जाबू तो कहाँ हेरब तोहका हम? तू ही नहीं बाबू के लगे अपने रहा। हाँ ठीक बा। महाराज जी। हाँ? सुनत हैं, नदी उदी में घड़ियाल बहुत निकलत हैं। और का, लील ले, खड़े लील ले, पता ही नहीं चले सब कहाँ गइन। अरे नदी में हम बीच नदी में जाबे नहीं करब तो कहाँ से घड़ियाल पकड़े? अच्छा ठीक बाटे है, जानता है पहरेदार, तोहू जा साथे इनके। ठीक है महाराज। हाँ जा। चला। जाए साथे साथे जात बाटे ना, बिटिया तू ही रहा, अब हमरे लगे बैठे। चला ठीक है। जा जल्दी आई जाओ। मम्मी तोहरे तो काज नहीं कहा नदी बाढ़ की बाटे चली जात ही। चला। कहत है महारानी। हाँ बोला। तू फालतू के कुल घूमे चली जाओ नदी उदी देख है। तू ज्यादा बोलत है का? अरे अगर घड़ियाल उड़िए तो पकड़ खाए ले जाए तब का करबू तू? जितना ही कहा था उतना की है, समझ गया? ज्यादा बोले जिन। देखा घड़ियाल जो तो पकड़ खाए लेगे तो हम भाग ले, पहले बता देते ही। का करे भाग लेबा? हम ओका मारे जानबे नहीं, कैसे मारब ओका हम? मारे नहीं जानता तो कितना अरे महाराज से आज्ञा के पालन ली ना, रानी के रखावे बदे ना। हाँ, रानी के रखावे बदे आज्ञा के पालन, लेकिन हम मनाई नहीं मारी थी ना, लेकिन हम घड़ियाल नहीं मार पाते ना, आइडिया नहीं मारे वाला हमारे पास। पगार ज्यादा ही लेत हा, अगर न मरबा ना तो ओका महाराज मारी डरी, समझ गया? अच्छा। ये है। तोहार बहुत घूमे के मन कहा नदी किछारे उछारे। और का, हम तालाब वालाब ज्यादा ही देखी थे, नदी उदी, समुद्र उमुद्र, पार्क वार्क बहुत ज्यादा ही देखी थे, हमें घूमे के खुदे मन कहा था। रानी घरे बैठी रहने आराम से, तू घूमत हो झूठे ही। तू ज्यादा घुमावत हा, हाँ? चला अच्छा। जैसे लागत है ना, एक खपड़ोइये पे हम बैठ के घूमत ही। आवा। हाँ। कहा था महारानी? हाँ, बोला। और रचो डर नाहीं लगा, नदी किछारे पहुँच गए हैं, बूड़ उड़ गया, तब काउ करब हम? तू कैसे बूड़ जाबा? आ, तब हम आऊ कि हिलाऊ तू ने? तू जिन हिले ना, हमरे पानी छुए दे, देखाई दे। अरे छुए जिन, बह जाबू बही में। हम बहब ना, बेवकूफ। पनिये खींच ले तोहका बहे। इतना पहलवान नाय होई के बाटे, पनिया हमका खींच ले। हमरे देखाई दे, हमें बड़ा अच्छा लागत बा, देखा, मजा। नाही, मजा आवत बा। हम गिरे। हिल के नहाए ले तू नहीं में। आई चुप रह, हमरे तैरे नहीं आवत, सिर्फ देखा ही आवत है। तैरे पारबे नहीं, बहत नदी में अपने आप ही तैरे लगबू तू। नाही, हम तैरब ना, हमरे डर लागत बा। लेकिन बहुत निक लागत बा महारानी। हाँ, तू एकदम बुड़ के देख ला। ए, हमरे तैरे ओरे नहीं आवत। हटा, खात है इतना, और तैरे नहीं आवत तोरे, चला। आवा, आगे चलू का देखे भाई? हाँ भाई, चला पार्कवा देखे, चला। आवा। महारानी चला। चल तही रुका, गिरी न। अगर हम गिर जाब ना, बचाई लिहे। आ हा हा हा। हमारे पौड़े उड़े ना आए, कहाँ बचाब तोहका हम? अरे ना यार, तबो तो हमार कपड़ा उपड़ा पकड़ लिहे, ठीक है, जब पानी में। कितना अति सुंदर लागत, मनमोहनी हाई नदी। महारानी? हाँ। बहुत दूर पहुँच गए अपने घूमत घूमत। अरे कुछ नहीं, अपना ही एरिया है, बहुत अच्छा लागत, कितना ठंडा ठंडा कूल कूल लागत, बड़ी मुरी बाप। कतौ ना घड़ियाल ना जे कतौ ओरी से। पगलू, झुरवा कहाँ घड़ियाल आई जाए? अगर नदी में हिले तो मन भले रहे। ओना नहीं कुछ शिकार करत है सुखवाई। सुखवा? हाँ, और कहीं झूरे उरे। अरे नहीं। हमरे घाटो पर रानी और सैनिक कोई निकाव करते हैं। अरे राजू, तोहार घाट है ये? और केकर घाट आई? ये हमरे महाराज घाट आए, फालतू बात हमसे बोलबो जिन करा, ठीक है कि नहीं? महाराज वराज घाट ना हो, ये हमार घाट है, नदी के राजा है, जानता है कि नहीं हम? हमहू नदी के रानी यही। नदी के रानी वानी कुछ ना चला, यू बताओ, हमरे घाटे पाई खमाइन शेर बनत हाथ गया तुसे। ये लागत जानता हम मछरी मारे वाले हैं हाँ, ना? मौला मछरी मारे वाले हैं ना हो? और का? हाँ, जा मारा तू, जा, जानता है? मछरी उछरी ने मारा, अभी के भाला वाला लेखिंगे नदी के तिरवा टहरता है। महारानी रे, अपने लिया के घुमावे भी नहीं, रखावा दे जानवर और, ठीक है? अब है घुमावे भाला इधर दे। अरे! क्या चश्मा उश्मा ले लिया? यहाँ तो चश्मा पहले तो। महारानी देह जबरदस्ती करता न हमसे। हे, कहाँ तू जबरदस्ती करता हा? चश्मा दे दा। अरे, चश्मा बहुत निक लागत है। हे, छेड़खानी मत करा। देख लिए। अरे, पहले हट जा, भाई ना। पहले रुको, भाला धरे दे। अरे राजू, का तू का हुआ है, क्या बदमाशी करता है? क्या सोना वोना पहुँचा तोहरे कपड़वा में? अरे राजू, हम महाराजा हमें दे हैं, पहने भी दे। कपड़ा पहने सोना के। हट पहले, क्या रे धमका, ई कुल यार, हमरा नहीं दे। हमका निक लागत, हम एका कुल लेबै। मार नहीं पावत, हाँ, ई बदे तो ओकर रक्षक बने बाटे ना, मरता ना। हमारे हाथ में ताकतिये ना बैठा रे में। जा, तबे त कहत हन महाराज खावा करा और खावा करा, लेकिन तोरे वाला भाई नहीं करा था। पहन ले आ यार, ई सब। महाराज देख खोलत हन। हे खोला जिन, राज महाराज अगर सुनी ना, तोहर मुड़िया सुड़िया काट दे। हम लेके जाबे घरे की। हमार कपड़ा उपड़ा कुल खोल लेता है। और का, हमें कुल सोना जड़ा पे कुल हम लेके जाब कि हटा बगल, ई कुर्ता सुर्ता पैजामा सब हम निकाल। यही सब, ई सब झूठ है, इन्हन कुल पहन ले। और ई राम रे, नकली बार लगाए बाटे, या वाला सैनिक, ई कौन सैनिक है? अरे सैनिक के और कैसे लगाए रहत हन? अरे हमरे महाराज सुनिए तो मार देले। निकाल पैजामा, पैजामा निकाल पहले। हमरा निकालबे का? अरे, तू बहुत अत्याचार करत है। निकाल जल्दी। रानी, तू शांति से खड़ी रहा, एक शब्द जिन बोला, तू हमरे साथे चले तो का। सुना, तू हद से पार करता, अगर महाराज सुने पही ना, तो मुड़ी सुड़ी काट देही। हमरे से एक आगे क्यों चलत ना, इतना जान लू, तू शांति से खड़ी रहा, तू बहुत बनत है। महारानी में बचाओ जान दो मैं। हम और डराते का करे, के काहे हमारी रक्षा करे जान ना, तो मोरे पीछे तू जाता। हमसे बहुत बनत है। रानी बचावा। हम कैसे बचाई? इतना बड़ा गहन हमसे रोबात है। रानी तू बाहर चला पहले। अरे हमका मत छू। पहले तू बाहर चला था। तू बहुत बनत है। रानी बचावा। अब कैसे बचाई? रानी वानी ना बचाइए, जानता है कि नहीं? जानता है ना? अब सोना का कपड़ा हमार, ओकरे बाद रानी हमार, और ओकरे बाद राजा के बता दिए, जौन उखाड़े खोए हमार उखाड़ नहीं। चला रानी। अरे छोड़, छोड़, छोड़ हमका। अरे। आवा रानी, आवा। कहाँ था ये कुकुरा, हमका छोड़ दे, कहाँ लेके जाता है? अरे कुछ ना, तो का आई हूँ। छोड़। अरे, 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 तू कहाँ निकल लिए जते रे? का बात है आजा? अरे सारे तो रानी लागत है एकदम। ऐसे अपने घाटवा घूमे आ रहे ना, पकड़ के लेके चला, एंकरे सैनिकवा के मारे ना, मार के बहा दिए पनिया में। अरे ससुर राजा जनी ने तार एकदम खाल खींच लेही। राजा ठेहुना से उना से हम ना जानित, हम केहू ना डराइत है। ए सुनो तो सही, ए ना डरात है सही में, अगर जे रानी का अपहरण करत ना, ओकर सर्वनाश होइ जात है। कुछ ना, ऐसा बकवास आई जानता है ना, कुछ ना। इनका लिया के चलते घरे ना, मछरी खियाओ और नानी नाई बैठाए घुमाओ बस, जानता है नहीं? अरे गधा, हम मछरी उछरी नाई खात ई सब, हम चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर ई सब खाई, समोसा हम कुछ ना जाने, हम तोका नाई बैठाए घुमाओ, चला तू बस हमरे साथे। हम ना जाबे ना। लेकिन एक बात है। हाँ। बहुत अच्छी लागत है। तबे तो आई जा, तबे उठाई ले आए। और हे मुकुटो सोने उने काहे क्या? और का कपड़वा में पूरा सोना जड़ा बा। सारे तब तो लिया चल बेच के इनकर पूरा सोनवा वोना जानते हैं, अपनों से ऐश कही जाए। और का तबे तो या देखा था कपड़वा में पूरा सोना लागो, उतरवा ले सैनिकवा से। चल, चल, चल। चल, अरे, चल, राजा चल। पता पाई जाई ना, तो का सब बाल के बहाई देही। महाराज, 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 महाराज। ए, महाराज। का भा रे, का हुआ है, कहाँ तूफान आई गया? महाराज। का भा, तोर कपड़ा उपड़ो का भा? महाराज, अंदर रानी लिया के रहे ना, नदी के किनारे घुमावे, मछुआरा एक मिल गया हुई। तो का भा मछुआरा के, और रानी हमार कहाँ गई? अरे का बताई महाराज। का भा? का रोवत है बताओ बे? हमार कपड़ा उपड़ा कुल ले लिया तो हमार माला वाला ले, हमें मार के नदी में ढकेल दे तो रानी के लेके चला गया। अरे मेरे रानी, रानी हमार कहाँ गई? अरे मोरे रानिया, हमरे कनवा के खुटवा के काढ़े मोरे रानिया, हमार ढिलवा के निकाले मोरे रानिया। ससुर हमरे रानी कहाँ छोड़ दिया? बिट्टी तोरे मम्मी के हेरवाई दे। अरे मोरे बिटिया तो हाय अब के खानवा खियाए। अब राजा कैसे रोवत है? अरे दासी तू कहाँ रहू हुआ है? ससुरवा का रहा रानी खेरवाई चलाई नदियवा में। टेंशन जिन ला, चिंता जिन कर, रोवा जिन, हम बाटी है। अरे तू बाटू काव करी, हमार रानी नाई बाटे, हम बिना रानी कैसे रहा? हमें कुल मसक काट के धई देई है। रात दिन हाँ? रात दिन सेवा करब, हम छोड़ के ना जाब, ठीक बा? रोवा जिन, रोवा जिन बिटिया, रोवा जिन। चला ठीक बाटे, तू कहाँ रहि गे रहू है? तोरे साथे जात रही रोज, आज हे लइ गया ससुर ने सरवाई यार, कुकुराऊ नहीं तो हमरे रानी के। हम तो नाहीं बोर दिए। हम नाहीं बोरे हैं। तब का भा? अरे एक मछुआरा रहा, उहे हमें मारे से पकड़ लेगे रानी के। जा ससुर जा, जा तई घरे में आराम कर। रोज भाग यहाँ से। काजू बादाम तोहके खियावत रहन तब ना लड़ पाया। अरे मोरे दासी, अब तोरसे का बताई, हमार जियरा ऐसे हौलत बा, रानी की याद में हम तड़पत ही है। टेंशन जिन ला, आधा राजपाट हमरे नाव से कइ दिए, हम तोहरे लाए रहि जाबे। मतलब हमसे तू बियाह करबू? हाँ, कर लेबे। चला ठीक बा, आधा का तहार पूरा राजपाट तहार, जितना हमार हिस्सा बा तहार पूरा है ये। हाँ, बस रोवा जिन, रोवा जिन बिटिया। तोके बहुत दुलार ए, बिट्टी रो जिन, रो जिन, आजू तहार मम्मी यही नहीं। लेकिन जानत हू, रानी के चला हेरब हम जरूर। ओनहु रही, तोहू रहबू। दू दू रानी रखबा? अरे राजा के ना पाँच छह रानी रहत हिन, तोहई नाहीं पता बाटइ है। लेकिन हमार मम्मी गोर के रहने करिया कहीं। अरे का भाई, हुई रहे लगी है ना, अपने हियाँ ना गोराई जाइए, घामे सीधे काम करत है नहीं। हम बहरे बहरे रही तब करिए ही है। हाँ, चलो, चलो, हेरा जाई रानी के, आवा। लेकिन हमर राजा ना, आधा हमरे नाम से कह दिए, तब रहम ना। हाँ, ठीक बा, देखा, एक रानी हमार जौन बाटे अगर मिल जही हो, अगर ना मिले, मान लो तू रहबे करबू, आधा तोहार होए, आधा उनकर होए, ठीक बा? बीच में तू बैठे आरी आरी हमसे ना। हाँ, चला। चला, रोवा जी। पापा, मम्मी नाही का, निक नाही अहिन। अरे बिटिया, अब का बताई? अरे मोरे रानी, अब हमके पियाए पानी। हम पियाओ पानी ना, तू चुप रहा। और जौन कहा तो बिटिया निक नाही लागत है ना, निक लागत जब मेकअप वेकअप करब, सजब वजब ना, तोहरे मम्मी से अच्छी लागत बिटिया। तू काहे कैसन कहत हो? हाँ रानी, उन्हीं वाला कपड़ा कुल बाटे में पेटी में, तो ओका पहिन लो गहना वहना ना। हाँ, ये पूरा गहना हमका दे दी है ना। हाँ, चला आवा हेरा जाई। हमार बहुत बड़ा सपना रहा। अरे मोरे रानी हो। चुप रहा जा। जानता हो? हाँ। अब रानी की ये मुकुट बेच के और एक महल बनवावा जाए। जब ले नाइन अपने से एक कुछ ना, तब ले मछरी बेचा जाए और रानी बनाइए, और मछरी मार मार लाओ, रानी बनाइए और मछरी मारा जाए, वही बेच बेच ना। हे रानी, हे। ये जाए। तोका मछरी बनाई आवत कि नहीं, का बतावा? हमरे ना आवत, हमरे केथक सौ ना ना। कुल सीखा, हमसे मछरी मारे जाओ, तू पीछे पीछे खड़ी रहो, झोला पकड़ के हमसे मछरी पकड़ के हम डारब, और घर लेके आओ, तोका बनाओ, ठीक है? हे देखा, हम मछरी उछरी छुईत नाई, हम सब सख्त से नफरत करीत मछरी से। और गोड़ ओड़ हमार ना, अब तो हाँ। केहू बा ना मिजे उजे वाला। हाँ, अगर नहीं मिजी ना, तो ई नदियो में डुबे देब हमसे, इनका मार फेंक देब भाई। ए देखा, हम केहू गोड़ ना मिजे, ना राजा के मिजत रहे, राजा बल्कि हमार मिजत रहे, ठीक है? अब जैसे तहार राजा के मिजत रहे ना, तो हमार तू मिजबू। नहीं, हम ना मिजत। अरे रानी, ये का करत हूँ? स्वामी, रुका। रुका, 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 चुप मार के एकदम। तई कौन है रे? के आओ? तुहन के समय रानी के बैठाए है? चुप मार के बात वार न, मैं कुल राजाई निकार देबे, जानता है। सबसे न्याय टोपा टोपी पर पकड़, पर्दा के लूट लूट राजा बना है ना। ए, कुल निकाल। राजा देखत है, हम सोने के पूरा जड़ाए बे का बेचा एक बाटे। अरे अबे भिखार हो जी, हम से राजा बनब राज। अब सुने, देखा मछरी मारे भी आदमी कम पड़त रहेन, एक, दुई, तीन, चार, एनहन का मछरी मरवा जे जाल नहीं घिंचवाई जाए। ज्यादा बोले ही पर सुठवा के बाहर न दिए में। बोलबे नहीं करी। अरे भैया, हम मशीन फेंका, रानी, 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 हम तोरे बिना मर हट, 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 दूर हो, दूर हो, दूर हो, रानी। अरे रानी, दूर जिन करा। तो मार ना है तो मैं गटइये काट देब हम, हम जवन जवन हाथी। फेंक दे क्या का सारे की? चुप रहा, चुप रहा, जा शांत रहा। नहीं, नहीं, भैया, फेंका जी। हे, राजा, कहाँ तू चला आया? निकाल, कुर्ता निकाल, कुल निकाल, कुल निकाल। देखा तो और कितना अपमान होत बाटे। पूरा लूट खाई, खाई राजा बन जाए। ए, ए, देखत हा, कुल सोनवा ही गढ़ा बा। अरे यार, हीरा मोती कुल जड़ा बाटे। दासी, अब हम कहाँ जाई, बतावा? हम बियाह ना करब तोहसे। यार, राजपाट कुल छीन लेता है। अरे, मुद्रा छा, ये का जिन लाना पाप पड़े। अब ऐसा गोड़ में जी आपन से एक देखा सुने, सुने, सुने। इनसे तू बियाह कइले, हम इनसे बियाह कइले। और इनसे तू जने हमार से गोड़ में जी। और का? पहले सुना। और इनका लिया चलो, ना खेवाया। पहले सुना जा। हम बियाह हुआ राजा से करब, और तोहन से का करके इतना एक काला काला हमार दासी आई ने, ए हमार सेवा पानी करत हिन। बिटिया, हमार बिटिया कहाँ जाए? अरे हमार सोना बिटिया, तू कहाँ रहू? ए, अरे हियाँ रोवा धोवा जिन का। अच्छा, हियाँ कुल माई बिटिया वाला रिश्ता हटाओ पहले। हट, हट जा। गजब का सुने, सुने, शांत रह जा। तू से हमरे से घरे उकर बा। नौकर बनबा, हमसे देखा राजा ही देखत है, अब हमसे राजा बनब, तुसे बिछार हो गया, और तोका जबरदस्ती तोसे बियाह करब। ना यही नदियों में फेंक दे, पड़ो पड़ो चली जाबू, कहाँ गंगा जहाँ मिली वहीं चली जाबू। रानी हम बियाह कर लेब, लेकिन हमें फेंकत जिन जा। हाँ। अरे, हम राजा हो गयो ना, तो ऐसा काम करब? चल, पहले इनका से लिया, चला, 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 नदी तीरे काम पर लगाओ तुरंत यार। रुक, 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 रुक। तैं एक काम न कर, फेंक दे इन्हें। नाहीं फेंका जिन, जौन कहबा तौन करब, हमरे स्वामी के जिन फेंका। चला। हाँ, पहले तो दूर हो सी। कुल है, कुल बात छोड़ा। हाँ। हमें लिया चला अपने घरे, लेकिन हमार रानी, हमार दासी हमरे लगे रही है। हाँ, हाँ। ससुर न्याती सब गलत है। ए से हमरे लगे रही, तू से नौकर बन, खाना पीना कुल बनाउबो दुनू जने। राजा सिर्फ धमधोसा रह देखइन माँ, लेकिन मार नाहीं पातन हम दुनू सिटकी ससान। कुछ नाहीं, अब ये चल के हमरे से एक साथे मछरी मरवाइहैं, नाहीं खिंगी बस। हाँ। ज्यादा टुकुर टुकुर जिन बोल, मच्छर खउआ। शांत रहा। हमरे स्वामी के ना, नाहीं खेवै नाहीं आवत, सिर्फ तलवार चलावै आवत है। हमार मुकुटवा दे भैया। मुकुटवा बेच के हमसे महाराज बन, चल, चल, चल। चल साथे हमरे से। चल कुल मिल लिए के। एक्की चला।